ये ना रोवो मनफैला भौजी, ना रोवो। यस है कि अब जेका जाए के रहा ते चला गए। अब तू मूड़ पटक डारो त वापस ना अइहैं पांड़े। बहुत नीक मनई रहे बेचारू, एकदम हीरा रहे हीरा। अब का बताए देई भौजी, एतने दिनक वनके रहा, अब चला गए तब ना रोवो एतना तू, ना रोवो, नाई तब तुहूँ तबियत खराब होइ जाई, पड़ जाबो भौजी। ई तो रामो राम बहुत गलत होइ गए, हमें होए के नाई चाहत रहा। तू भौजी बिल्कुल चिंता न करो, हमरे रहत तुहें कौनो तकलीफ होई नहीं, हम तोहार पूरा ध्यान राखब, एकदम चिंता करबे न करो कौनो चीज के तू। नास कटाऊ नहीं तो जा पहले नारी न हम कहूँ आपन मुँह देख के आओ, तब तू हमार ध्यान रखबो। चलिए हमार ध्यान रखे, अपन ये लड़के बच्चन का ध्यान रखे नाई पावत बाटो तू, हमार ध्यान रखे। चला जाओ मुहारे पसंद आई तब जाने रहब, ये समय बहुत खराब टाइम बा। अब उठा कौनो अद्धा उद्धा पटक देबे खपड़ाई, तुहूँ मर जाबो ही लगा रे। अरे हमरे पांड़े। ना रो बच्ची, ना रो, अब आपन तबियतिया ना खराब कइलो बहिनी। अब तो कुल तोहरे मूड़े माथे बाय, तुही के देखे सुने कुल बाय। ना रो ये मेर बच्ची, अब रोए रोए आपन तू दुर्गति ना करो देहिया के। संतु अख मारो का करबो अब। मनफैला बच्ची भला का भय, कुछ समझ में आए नाई, कुछ जान नाई पाएन हम का भय, कैसे भय। ना रो, अच्छा तू रोई पहले बंद करो बच्ची, अब का करबो, रोए रोए जीव खोए देबो तबो तो नाई लौटिहैं बेचारू है। बहुत सोझ मनई रहे, बहुत सोझ, बहुत नीक मनई रहे। सबसे हँसिन के बोलत रहे, चाहे जे हुए, रिसियो लाग रहा है तबो हँसिन के बोले बेचारू। चलो ठीक बा, कौनो बात ना, एतने दिन के वनके जीव जिंदगी रहा बहिनी। तब अब संतुअख मारो, आपन लड़िका बच्चा देखो, का करबो आखिर, दई के ऊपर केका चलत है। अरे भूत, भूत आइ गे भूत, अरे भूत। तू भूत हुआ ससुर, तोहार बाप दादा भूत हुए, हम होई गजोधर पांड़े, जिंदा जागत मनई तू भूत बना देबो ससुर नहीं का चरकट। यहाँ आए है बागड़ बिल्ली सारे, भूत कहाँ है रे? अभी का एतना भीड़ भाड़ लाग बाय मोहरफ हमरे, काहे एतना मनई इकट्ठा भय बाटे भाई? हाँ, का भय हो? ए मनफैला, का होई गए? तू दहिजरा पुतऊ कहाँ मरि गए रहो? सबेरे से रोवत रोवत हमार आँख कटी के गटई फाट गए। कहाँ मरत रहो? हाँ? कहाँ रहो तू बताओ पहले? बताओ ना एक बतुआ हम कूटब कुटान की मनई हो जाबो। कहाँ रहो तू सबेरे से? हो, मंगरू कहिन गजोधर पांड़े मरि गए। तू तो जिंदा है हो पांड़े जी, कहाँ से लौट आए हो, हैं? अरे बेसिर पैर के बात न करो पंडित जी, भाई गए रहन बुआ खिया अपने वल्ला रहन खटिया पर यहाँ घामे में यहाँ मूड़े कौआ बैठ गए रहा, वही सब पचरा फैलाइन है बिला जरूरत के। मने हम सही सलामत बाटेन एकदम टन टन मरे, गौवा वाले हम काहे मर जाई, हैं? तू मर जाओ, और वह ससुर मर जाए जे कहीं ना, हम काहे मर जाई आखिर? हमरे आदि औलाद नहीं है क्यों? आगे पीछे नहीं है क्यों हमरे? काहे मर जाई हम हो? चलो बड़ा नीक भे भैया लौटि आए, मनफैला बहिनी के तो रोवत रोवत बेचारा के बुरा हाल है, 2 घंटा होइ गए, मूड़ पटक पटक बेचारा रोवत रही। हम सब उहे आ रहन देखा इनके बड़ा तकलीफ भे भैया सुन के, तू सही सलामत लौटि आओ, रामो राम जीव एकदम खुश होइ गए भैया। और तू का भुरका एस मुँह बाए गवे खड़ा हो बनवारी लाल? हैं, तुहें तो लागत जैसे हमार लौटि आए बहुत ज्यादा खलिए कहो। हैं, बतइबो कुछ, बोलो कुछ, मुँह बाए एकदम, देखो नहीं माछी हल जाई मुँह महिया। ना, ना, हमरे कहे के मतलब है कि जैसे तू ठीक ठाक लौट आओ, राम दे, एकदम जीव हरियर होइ गए। तोहें सुन लिहन, हमें बहुत, बहुत ज्यादा तकलीफ रहा हमें यह बात के। बिना हमें भागा भागा आए ना भौजी लगे, वह कुल मने तोहें देखे ना तब जीव जुड़ाई गए एकदम से।